वाम कुल कइ लिहन बाटे, अब बैठ के पढ़ लियाई। अब बैठ के पढ़ब तो हमार भौजी कुछ नाई बोलिहैं। पढ़ लिख के कुछ बन जाबी तो हमरे भैया भौजी का मेहनत जान लियो सार्थक होई जाई। नाम रोशन कइ दियब नाम, हमार भैया भौजी बहुत खुश होई जइहैं। का रे पिंकिया, तोकरे समझ में नाई आवत बाटे? एक दाई नाई, हम 50 दफा जब मना कइ दिहन बाटे कि तुहे पढ़े लिखे नाई है, घर के काम करो, घर के। हमें आने के घरे तुहे भेजे के बाटे, जानी कि नाई? हमरे मूड़ के भार है उ भार। हम बहुत परेशान होइ गए बाटी। हम तुहे पढ़ाई लिखाई कि चार ठे हमरे लड़के हैं, उन्हें पढ़ाई लिखाई? का करी? तोहार भाई केतना कमात बाटे, करोड़ों कमात है। वो तो वैसे परेशान है, तोहरे मचूरा मरत बाटे। हाँ, तो कहूँ तोहार बियाह गवन कई काम छुट्टी पाई जाइत ना, तो हमरे माथे चंदन लाग जात, चंदन। भौजी, अबहिन हम बियाह उआह नाई करब, अबहिन हम पढ़ाई करबै। पढ़ लिख के कुछ बन जाब भौजी, तो तोहरहू सबके जान लियो कि मेहनत सार्थक होई जाई। जाने हो, तोहर सबके गरीबी दूर होई जाई भौजी। ओकरे बाद तू बियाह हमार जहाँ चाहू तहाँ तू कई दियो, हम तहाँ बियाह आपन कई लियबै। बहुत ज्यादा चपर चपर बोले के जरूरत ही नाई है, जानी कि नाई? का चाहत बाटू कि हमरे मुंह में कालिख लाग जाए, हम समाज में मुंह दिखावे लायक ना रही? इतनी बड़ी होई गई बाटे, गांव में कहूँ उनके हियाँ, कहूँ उनके हियाँ, कहूँ उनके हियाँ सुनित बाटे, हम मर जाई कि रही भला। और तोहार भाई जौन मेर कहे ना कि अगर कुछ गलत कदम तू उठाए जबो, तो तोहार भाई फांसी लगाए लेहैं, जहर खाए लेहैं, मर जइहैं, जिंदा ना रहिहैं वहीं। भौजी, ऐसन कौनो बात ही नाई, हम सीधे स्कूल जाइत है, स्कूले से घरे आइत बाटे। और जितना कहत हो भौजी, हम उतना कहित है। भौजी, हमार बियाहवा न करो, हमार बियाहवा न करो, हम कसम खाए कहित बाटे। भौजी, हम मरल की अम्मा के अपने कसम खाए कहित है कि हम कौनो गलत कदम नाई उठाई भौजी। जितना तू कहबो उतना हम करब। हमें पढ़ लिख के कुछ बन लिए दो भौजी, ओकरे बाद तू जहाँ कह देबू तहाँ हम बियाह कर लेबै। आहा, हाय, हाय, हाय। मरलकी अम्मा के कसम खाती हैं। बाई चांस कहूँ तू गलत कदम उठाइन दियो तो तोहरी अम्मा तो पहले मर चुकी बाटी। अब का मरी है? भौजी, हम तहार कसम खाइत है, हम कौनो गलत कदम नाई उठाई भौजी। चुप, बिल्कुल चुप। हमार कसम तो कतई नाई खाए बाटे, जानी कि नाई? हमरे चार ठे लड़के, हमें कुछ होई जाई तो साथी होई? तो झाड़ के पल्ला अपने ससुरे निकल देबो। मर्द लइका बेगाना होई जाबो, तब तो ना कहबो कि हाँ, ला भैया भौजैया के नाई है तो लड़कवन के देख ले। सब हमरी मेर के नेक इंसान नाई होई जात बाटे, जानियो? और दूसर बात ई जान लियो कि हम तोहार बियाहे के बातचीत कइ लिहन बाटे। आज आवत है तुम्हें देखे, जानियो? और जौन हम देखे ना, हम पसंद करे ना, वही लड़का से तुम्हें शादी करे के बाटे। नाही, हम बिल्कुल नाही सुना चाहित है, लड़का चाहे जैसन हुए, तुम्हें हाँ करे का, शादी वही साथे करे का, जानी कि नाही? और हाँ, जाओ गोभी लेके आए, गोभी पकौड़ा बना डारो, चाय लेके निकले तू। भौजी, मोर भौजी, काहे हमार जिंदगी बर्बाद करत हियो? हाँ, देखा, देखा ना, ये बियाह जवन होई गा है, सबके जिंदगी बर्बाद तो होई गा है। हमरो बर्बाद होई गा ना, हम तोहरे घरा चली आयन तो। और तोहरे बहनियन का कुल का बर्बाद होई गा। अटीदारी पटीदारी जितना बिटिया रही, बियाह होई गा है, सबका जिंदगी बर्बाद होई गा है। हाँ, अगर बर्बाद है, ठीक है, तो हम तोहार बियाह कइके तोहार जिंदगी बर्बाद कइ दिया। भौजी, तब वो पढ़त लिखत नाई रही, सबके बियाह गौन होई गे, कोनो टारगेट नाई रहा उनके सबके कि हाँ हिट करे। हमार टारगेट बाटे हम पढ़ाई करी त, मेहनत करी त भौजी, दिन और रात। देखो, कुल काम करे के बाद रात में 2-2 बजे तक हम पढ़ी त भौजी। बिना मतलब के बात तो तू करो ना, समझी कि नाई? हम बियाह गवन कई देबे, हमें औरो हमार चार ठो लड़के हमें देखे के बाटे, हम तुहे लेके शिकार ना गिराए पाइब, जानी कि नाई? जाओ अपने घरे, और तहार मरद तुहे पढ़ाई लिखाई तो पढ़े लिखो, और नाई जौन मन कही तौन कराई तौन करियो। और किताब बंद के धर दियो, और जल्दी जाओ पकौड़ी उकौड़ी छानो, चाय वाय बनाओ, जानो, वहाँ तरैनी चौराहा तक आई गई वैसा। हमार भौजावा मानी नाई, बियाह गवनी कराई दे। पता नाई कान के परिवार हमें मिलत है। भैया बहिनी बाबू लोग, पता नाई हमरे पढ़ाई लिखाई का, हमरे जज्बात के कदर करत है कि नाई करत है, लेकिन चलो, जौन किस्मत में है तौने हुए बाटे, उससे ज्यादा कुछ नहीं हुई। लेकिन मेहनत करब हमार काम है, बाकी भगवान पर छोड़ देइत है, भगवान जे सोचिहैं तस करिहैं। का कही, हम तो सोचन ना बियाहवा होई, लेकिन लागत है होई नहीं। अतनी सुंदर बिटिया हमें भला काहे पसंद करी विकलांग मनई का। बैठ जाओ बच्ची, बैठ जाओ। ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं है बहन, घर में बैठिन रहन, कुल पकौड़ी उकौड़ी बनावत रहन। दियो, दियो पकौड़िया दियो, भैया के दियो, आओ बहनी जी का दियो, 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 दियो पकौड़िया दियो। अरे बहिन, खाए पी के घर से निकरा गा है निश्चिंते, काहे इतना परेशान कई दिहु बिटियावा कहिया? हाँ, का बोलत है, आइत खाली पानी वानी पियाई देते हो, बस इतना हमारे लिए काफी रहा। देख लियो बहन जी, अच्छा बुरा जवन भी है, ये हमार ननद हुए, ठीक है। सास ससुर हमार तो जनते हो, बतैबे कीन हुई है रामपुर वाली बच्ची कि कहिए नाई मर गईन वह सब। हम ही जान लियो नसिया पाल के बड़ी करन बाटे। हाँ, तो अब देख लियो भाई, बहुत हमरे उ तो नाई है कि हम बहुत ढेर कुछ दे ले पाई, लेकिन हाँ, जौन हमरे गरीबी में, झुरी आटी तवन हम देबे के अलावा लियब नाई कुछू। अरे ठीक है, काहे आप परेशान बाटू? रामपुर वाली बच्ची बतावत रही हमहू कहिया, ठीक है कि भाई देखो बहुत गरीब आदमी हैं और कुछ देवे नाई पइहैं, लेकिन भाई देबे करिहैं, तो ठीक है, कौनो बात नाई है। खाली हमरे घरे ई चाही भाई, देखो बिटिया महिया हुनर कि उ सिरजाऊ को हुए और काम काजी हुए, काहे से हमरे घरे हम बाटी, हमरे अलावा और केउ नाई है। हमरे दू ठू बेटवे है, बिटिये नाई है। हाँ, ठीक बाटे, तो हमहू जान लियो कि एन्हे बहुत पालन वालन बाटे, हमही पढ़ायन लिखायन है, नौकरी चाकरी हमही लगवायन बाटे। तो हमहू सोचित है कि कौनो ऐसन बिटिया हमें मिल जाती कि हमार घर दुआर सिरज लियत। ठीक है, हम रही और चाहे कहूँ चली जाई तो उ काम वाम कुल किहे रहे। ठीक है, अगर कुछ पूछे जाचे को तो आप पूछ लियो, बिटिया सामने बाटे, पूछ लियो भाई। हाँ, ई जान लियो कि हम बहिरे बहिरे काम करीत है, खेते बारी के काम करीत है, दू ठू भैंस तीन ठू राखे ही, ठीक है, तो ओकर कुल के काम करीत है। बाकी ये सबेरे उठ के घर से लइके और बहिरे तक कुल काम यनही करत बाटी, गोबर पानी जान लियो यनही पाथती हैं। हाँ, घर के चौका बर्तन खाना पानी लड़कन के समय से तैयार करके स्कूल भेजब, कुल काम यनही माथे रहत है। हाँ, हाँ, ई रामपुर वाली बच्ची बतावत रही हमें कि बिटियावा बहुत काम काजी है भौजी, तोहरा ही लायक है बिटियावा। ठीक है, तब हम बातचीत करेन है यहाँ। तो हम थोड़े के अलगट्टे बतुआए चाहित है, आप लोगन के इजाजत हुए तो बतुआए ली। हाँ, हाँ भैया, बिल्कुल बतुआए लियो दादा, बतुआए लियो, जौन तुम्हें पूछे जाचे को पूछ जांच लियो। जाओ बच्ची जाओ, बतुआए लियो जाओ। ऐसा है कि देखो, तू तो हमें एक नजर में पसंद आई गई, लेकिन हम तुम्हें पसंद है कि नाई पसंद है, एका हम चाहत रहे कि तुमसे अलगट्टे बतुआए ली। हो सकत है सबके सामने तू दबाव में हो, नाही कह दो, बोली जाओ, कोनो बात होए, तो हम कहा अलगट्टे, देखो, तू अगर नाई पसंद है तो तू हमसे बताई दो, ओकरे बाद जस कहबो तस कह लेंगे, कोनो हमें दिक्कत नाई है, ठीक है? देखो, है विकलांग तो है, जौन है तो सामने है। अब तू अगर एक्सेप्ट करो तो ठीक है, और नाई करो तो कोनो बात नहीं है। देखो बाबू, रही बात विकलांगता के, तो ई तो केहू भी हो सकत है, हम हो सकत है, आप तो हो सकत है। शरीर पे कौनो घमंड नहीं। और दूसर बात है कि कुल छोड़ो, परिवार में प्यार मोहब्बत होए के चाही, एक दूसरे के प्रति सम्मान होए के चाही, एक दूसरे के प्रति कदर होए के चाही, ठीक बाटे? और वैसे हम आपके पसंद ही तो आपो हमें पसंद बाट्यो। बड़ी खुशी भई आपके बात सुन के। हमें देखो सही बात ही हम डरान हन कि देखो तू बहुत ही सुंदर और हम ही विकलांग, तो हम सोचत रहन यस ना हो कि आप जबरदस्ती शादी करत हो, दबाव हो, तो लेकिन आपके विचार सुन के हमें बहुत अच्छा लगा। तो चलो फाइनल हमरे तरफ से है। बाकी अगर कोनो बात हुए, कुछ कहे चाहत हो तो कह सकत हो। बाबू, हम कहा कुछ नहीं चाहित बाटे, ठीक बाटे। हम तो चाहित है कि हमें अच्छा परिवार, अच्छा घर दुआर मिल जाए, हमहू आपन जिंदगी काट लियब, ठीक है। और बाकी रही अगर कोनो बात रहे कहिया कि दिल में कोनो बात न रहे बताई, तो हमारी एक ख्वाहिश है कि हम पढ़ा चाहित है, ठीक है, और पढ़ लिख के कुछ हम बना चाहित है। ई तो तू हमरे जीव के बात कह दियो। दरअसल जैसे हम कुछ नाई कह पाए ना, तो हम ई चाहत रहे कि मेहरारू अगर कुछ कह ले यार तो अच्छा रहा। तो हमरे खुशी के लिए बात है कि जौन हम नाई कह पाए तो तू कुछ कह के दिखाई दियो, सपोर्ट हो जाई हमें। सपोर्ट के का कही बाबू, अगर हम कोनो लायक हो गए तो जान लो आपका कुछ करही के नाई है, बस आप राजा की तरह बैठा रहो। सपोर्ट हमारा पूरा रही, जहाँ तक तू पढ़े पाबू तहाँ तक पढ़ाई। लेकिन भाई एक ही निवेदन है, पढ़ाई लिखे के बाद में कुछ मान लिया कोनो बड़ी अधिकारी हो जाओ, साहेब हो जाओ, तब तू कहो बे विकलांग के साथ हमारी बेइज्जती हुई, चार मनई के साथे भाई तू बताइबू हमार पति हो तो बेइज्जती हुई, तो तू कहूँ का कही जमाना बड़ा खराब है, एक नाते मेहरारू ओहरारू पढ़ावे में डर लागे लागा है। अरे बाबू, गलत एक जनी होई गई तो का दुनिया भर सब गलत है? गलत एक जनी भई, सही लाखों जने है। जाने, अच्छी खबर बहुत कम फैलत है, बुरी खबर बहुत जल्दी फैल जात है। तो एक का ना देखो, लाखों के देखो। बात तो सही कहती हो, लेकिन अब का कही, ऐसे हमरे एक जनी रहीन, पढ़ाई लिखाई के मेडवाई बनाइन है, जात के मेडवाई बनाइन, वो भाग गए। तब से हमरे गाँव के पढ़ौते नहीं। अब का कही, बड़वार साहब को तो बतिये छोड़ो। के रही आप कहिया? अरे हमरे पटीदरिया मा के हमार भौजाई लागत रही। हाँ, कुछ नहीं आवत जात रहा, घर लाई के पढ़ाई लिखाई, नौकरी लगवाई, जैसे नौकरी लाग ट्रेनिंगिया करत रही, तैसे चली गई अंते। अरे काव कहे बाबू, ऐसे मेहरारून पर थू थू है, है नहीं तो ये नहीं सब भौजी लोग हुआ थी कि जे अच्छा खासा सबके आगा रोक देती, अच्छे अच्छे मेहरारून कहिया, अच्छे अच्छे बिटियन कहिया। हे बहिनी लोग, जे ऐसन सोचत होयो ना, तो दम हुआ तो अपने बल पर कुछ किहो, और नहीं तो जे तहार जिंदगी बनावे, तेकर एहसानमंद जिंदगी भर रहो, और तेकरे कहे चलेव। बिल्कुल सही कहो, बिल्कुल सही कहो। जेका जौन करे, अपने दम पर करे, आगे बढ़े तब अपने मन के करे। नहीं भाई, केहू अगर करे तो बहुत उम्मीद राखत है तेसे, ठीक है? ऐसा नहीं करे चाहिए, केहू विश्वास नहीं तोड़े चाहिए, नहीं तो बहुत बुरा जिंदगी होत है तेकर। माने चाहे ना माने, बहुत लोगन जे देखेन, जे गलत किहे हुई तेकरे साथे बहुत गलत होत है। अच्छा बाबू, चलो चला जाए, बहुत देर होई गई। चलो भाई ठीक है, हमार देवर, एकरे मतलब आपके पसंद आइ गवा। हाँ हाँ, पसंद है हमें। तो ठीक है, पसंद आइ गए है एक दूसरे के, दोनों जने पसंद कइ लीन है। तो भाई तोहरो कोनो डिमांड उमांड हुए तो बताओ। अरे ना ना ना, हमार कौनो डिमांड नाई है बहन जी। ठीक बात है, अब यह है कि आप शादी के लिए हाँ कह दो, अब इससे बड़ा डिमांड हमें का होए चाही। भाभी, इनके एक्के डिमांड रहा, ये चाहत रही कि अपन पढ़ाई जारी रखें, पढ़ाई चाहत ही। तो हम कह रहे, हमार कौन बात है, पढ़ो भाई, अच्छी बात है पढ़ाई। अच्छा, पढ़ाई अब हम ले चल के वहाँ करवाई थे इनके, पढ़ाई होई हमार जूती। मानो हमरे समझ नाई है, ये पढ़ लिख लिए साहब बन जाए, हम घर में बैठ के बर्तन माजी, ताकि ये हमरे फोको में जना आवे। कुछ कहू भाभी? नाही भैया, हम कहित बाटे अब जौन मन कहे तौन कराओ, फैसला तो ले लेबे कियो है, नहीं तो फैसला ले से पहले एक दाई पूछ लियो होते ना, हम का मना करे जाइत। अरे बड़का, बहुत सुन्नर देवरान लइके आई, बहुत सुन्नर। अरे एकदम चाँद के टुकड़ा है, टुकड़ा। अरे गौरा वाली, हम हेरबे ऐसन किहन है कि हमार देवरान खूब सुन्नरी मुन्नरी रहाय। अब आई गयू ससुर के नगरिया बहुरिया धीरे चलो, अब आई गयू ससुर के नगरिया बहुरिया धीरे चलो। हलबल चलोगी सासू जी हंसेंगी, हलबल चलोगी सासू जी हंसेंगी, अब आई गयू पिया जी के द्वार बहुरिया धीरे चलो, अब आई गयू पिया जी के द्वार बहुरिया धीरे चलो। हो अब आई गयू जेठ के नगरिया बहुरिया धीरे चलो, अब आई गयू जेठ के नगरिया बहुरिया धीरे चलो। हलबल चलोगी जेठनी जी हंसेंगी, हलबल चलोगी जेठनी जी हंसेंगी, अब आई गयू पिया जी के द्वार बहुरिया धीरे चलो, अब आई गयू पिया जी के द्वार बहुरिया धीरे चलो। अरे भौजी, जल्दी करो, का कुल गौनई लगाई हो, थकी बाय। आय हाय देवर जी, थकी बाटी, वाह का बात है। अरे कवन पैदर आई है कि थकी गई बाटे। अरे जौन रसम है तौन तो रसम करही परी हमरे पाँव कहिया। न, ऐसन बात नाई है, बतावत ही ना, इनके यहाँ बहुत पुरान जमाना का है। कहतिन तोहार बियाह तू ना खाओ, एक हफ्ता से मिना किए हैं। कहतिन तू ना खाओ, तो तुम दूबर देखाओ, पातर देखाओ, सब पुरान ढर्रा वाले हो, तो बतिया समझो भाई, कहूँ चक्कर खाए गिर ना पड़े, ज्यादा देर खड़ियाए रहो। कौने ख्वाबो ख्यालों में बही में सब जियत बाटिन है, नहीं तो हमरे पाँव के देखत बाटियो, जैसे वहर जयमाल परा, तैसे वहर लड़की लड़का के मंच लाग जाई, वहीं खाना पानी खवइहैं, दुल्हा दुलहिन के खवाई, दुलहिन दुल्हा के खवाई, और समधिन समधिन खवाई करिहैं, समधी समधी खवाई करिहैं। और वह सब कवन पुरान ख्यालात में वहीं जियत बाटिन है, नहीं तो। अच्छा, अच्छा देवर जी, ऐसन बात ही है। हम तो जानी हमरे देवरनिया का मोहा ज्यादा हो, एकरिया नाते कहा था। चलो ठीक है, हम परछ भइबे करे ना, चलो ले चली, अंदर ले चली। चला हो छोटका। का जानी छोटकी सोए के उठिस कि नाई सोए के उठिस, हम तो यही घर पर रहि गएन, हम नाई गएन। काहे के नाई चाही, बताओ ले हाल कुल करेन धरेन हम, इनके बियाह गौना शादी पढ़ाई लिखाई कुल हम करवायन। अब इनके पंख जाम आई गए, मेहरारू के देखते भरे में ये पूरा निर्णायक होई गए, अपने निर्णय लिए लागत है। लेकिन हम इनके पंख लागे ना देब, हम इनके पंख काटी देब वही लागे। इनके चलती रही घर कि हमार चलती रही, जौन हम कह देत तौन हमार मरद करी। हैं, वहाँ गए हैं सही बट्टा पढ़ाई लिखाई कई के आए हैं, पढ़ाई लिखाई चिंता ना करें हम। अरे हम जवन चाल चलब ना, जवन चाल चलब ही कि सांपो मर जाई और लठियो बची जाई, टूटी नहीं। अरे छोटकी, तै यहाँ? हाँ जिज्जी, हम का भई यहाँ चली आए, तो हम केन चली जाए वहू घर पर देख आई जिज्जी कहाँ रहत वहात ही, कहाँ सोवत उठत बैठत बाटी, तो हम चली आए। लेकिन जिज्जी बहुत बढ़िया, बहुत सुंदर घर बना है आपन। अरे अब बना है छोटका, तहार ससुर और सास जब रहिन तो ऐसे झोपड़ी धई के रहत रहिन, बड़ी गरीबता रही, बड़ी, अब का बताई, जान लियो कि दुई जून के साग सब्जी और दाल चाउर नाई जुहाए पावत रहे। ई तो तहार भैया जब नौकरी चाकरी पाइन है, बड़ा भए है, तब वही लागे ई कुल जाए के बनवाइन वनवाइन है, जानियो। अरे हमरे बड़ा दुख परेशानी झेलेन है छोटका हो। यह सोची था कि हमरे पयो चाहे जवन झेले, लेकिन अब तोहरे पयो ना झेलो कोनो परेशानी। हमार जीजी बहुत ही अच्छी हैं, बहुत सूर्यमन हैं। हाँ जीजी, बर्तन वर्तन रतिया के साफ कइ लिहन ना, झाड़ू पोछा रतिया के लगाइ लिहन ना। सुबेरे उठन बाटे, खाली नहायन वहायन, पूजा करन और सीधे चली आयन तोहरे लगे। अरे अब हम का बताई, जौन मन कहा तौन बनाए धरती हूँ। अब ये हुए चाही कि आज खीर बनत, दलभरी बनत, सब्जी बनत, ये कुल बनत बाटे, तो ये कुल बनाए धरती हूँ। अरे फिर भी जिज्जी, हम कहेन एक दाई हम जिज्जी से पूछ ले, जौन कहे तौन बनाई, बाकी तो हम कुल जनते ही काव काव बनी। देखो तनी खाना वाना ही संभर के बनायो, ना होई तो नून वून हम डार दियबे, ठीक है? छौंका उंका हम दियब, छौंका उंका लगाई दियबे। काहे से पटीदरिया में कर काकी वाकी, ये बड़की अम्मा अम्मा, वो सास वास सब खइहैं, जानती हो, और दो ठो एक ठो बहिन बिटिया आई ही, वनहु सब खइहैं पीहैं, बाकी तो सब चला गए बियाहवा के दूसरे दिना। अरे आ जिज्जी, हम कुल कइ लिया, तू ना परेशान हो। अपने नैहरवा हमही खाना पानी कुल बनावत रहन, आवा गवा भया बियाहे कुल हमही करत रहन। भगवान के कृपा से, माता रानी के कृपा से हमें परिवार बहुत सूर्यमन मिला है। सास ससुर तो जैसे महतारी बाप हमार, और आदमी तो हमार बहुत ही बढ़िया है। कहा थे जवन तू सोचो तवन तू करो, हम तोहरे हर काम में साथ देवे। भैया बाबू कहे तो नाई चाही, लेकिन कहे परत बहिनी दीदी लोग। हम अपने नैहरवा रहन अम्मा हिया ना, तो कुल कमवा करे के बदियो नाई पढ़े दियत रहीन हमारे अम्मा। कितबिया छोड़ के लुकुआए देती रही, बहाए देती रही, जलाए देती रही। हम अपने सहेली लोग के किताब मांग मांग लाए पढ़त रहन। और यहाँ बाटे कमवा भले करे के परत है, लेकिन काम करे में हमें तनिको दिक्कत नाई। हम कुल काम वाम कई के रतिये में बैठ के पढ़ लीत है, और नहीं कमवा करी थे, सब पढ़ा करी थे। अरे वाह, क्या कमाल खाना बनावत हो भाई। वहर पढ़ी लेत ही, वहर पूड़ी तो बनाए के जैसे बने वो फूला हुआ है। हाँ, यह तो पूड़ी में फूला देखबे नहीं किया। मजा आ गया, मजा आ गया। ऐसे काम किए रहो तो भौजी कहे के मौका ना मिले कि पढ़ाई के आगे काम नहीं करती। नाही बाबू, हम कहे के मौका नहीं देब, और बड़की जिज्जी का हम कामो नहीं कराई देब, कौनो के काम कराई देब। अब यह जाई दिन बहिरे काम करत ही तई बरस, ओकरे बाद हम घर से लेके बहिरे तक सब काम करबे बाबू। और ठीक है, बैठो, खाई लो खाना निकारी। अरे भैया, भौजी के बोलाई लो, उन्हें खियाई दियो, खाई ले जाए, काम धाम करे। अबे हम तो बैठ के निश्चिंत खावा जाई भाई। हाँ, हाँ, मेहरी के गुलाम तो तू हइये हो। भैया भौजी खाई लिए तबे मेहरारू के साथे खइहैं। हमें नहीं पता रहा दादा, इतना तू मेहर बसुआ है हो। अरे भाभी, का कहत हो? हमार तो कहे के मतलब है कि तोहरे दुई जने खाई लो, घटे बढ़े तो हमरे दुई जने अपन बांट चूट खाई लीन जाई। ठीक है, हमार ई सोच रहा। हाँ, काहे नहीं, घटे बढ़े तो बांट चूट के खाई लियो, बड़ा होशियार हो। कौनो चीज में रहे हो तहार दुल्हनी, तो हमरे सब खाई लियो, हमरे सब पहले मर जाई, तोहरे सब बची जाओ। अरे ठीक है जीजी, हमरे ही सब पहले खाई ली थे। हाँ, तोहरे हान लाज के डर तो हइये नहीं, साबस के कहबे नहीं करी, शर्म लिहाज कुल धोए पी गई हो, नैहरवे कहिया। पहले तोहरे सब खाई लेबो, हमरे सब बड़ा बड़कवाई से बैठा मुँह ताकी, अइहे तार दादा माई सिखाइन है। अरे भाभी, अब ना आगे खाई देबू ना पीछे खाई देबू, तब का किया, तो सबे बैठो खावा जाए। अरे मेहरारू का तो इंग्लैंड वाली बनइबे करबो, जेठे के बगली बैठ के खाए लिए, बगली काहे मुड़े बैठ के खाए लिए जेठे कहिया। देखा, देखा, बनावत है खीर, जरत है कि नाई जरत है नीचे, वहाँ बैठी किताब खोले बैठी बाटी। तनिका राम दे तू ध्यान लगाए के बनौती नाई, देखो कान कैसे तू बनाए है। अरे नाही, नाही जीजी, ऐसन बात नाही है, बस खाऊ तब देखबू। बहुत बढ़िया कुल बनाए ही, बहुत मेहनत से बनाए ही जीजी, कितबिया लेके तो अबहीं बैठन बाटे। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, ई जौन लंगड़ा लुलावा है दही जनक पूत, एकर बियाह एकरे नाते हम किहन ना कि मेहरारू आई जाई तो जितना हुकुम डलाई वो करी, हम बैठ के खाब राज करबे। ई दही जनक पूतवा एक ठो साढ़ा लगाए दिस पढ़ाई लिखाई वाला, अब हुआं चलत ही कलेक्टराइन बने, अब हम चली चूल्हा चौका करी। लेकिन हम ऐसन होवै न दियब। ये चलिहैं डाल डाल ना, तो हमहू चलब पात पात। ठीक है, मरद हमार कमात है, और हम कुल अलगिया के धरे हई। जीजी कुछ कहा थी हो, निकारी खाना खाई लियो। काव खाना खाई ले, काव नीक बना होई? हमें तो नहीं लागत कुछ नीक बना होई। जब तहार दीदा लाग हमें कितब्बा महिया, तो खाना कौने मन से तू बनाई होबो? एक बात बताओ भाभी, आपका परेशानी कौने चीज से है? पढ़े से परेशानी है, कामे से परेशानी है, या औरो कोनो बात है? जौन परेशानी हुए, तौन बताओ, तो ओका वही हिसाबे निराकरण सोची। हाँ, हाँ, हमें पढ़ाई से परेशानी बाटे। जानो, हम नाहीं चाहे डिगर्रा करा, हमरे घर के पतोह डिगर्रा नाहीं करती, बहरे जाके नौकरी चाकरी नाहीं करिहैं, जानो। हम जैसा रहेन, मरद कमात रहा, हम पूरा घर के घर देखत रहन, लड़का बच्चा देखत रहन और खेती बाड़ी देखत रहन, वैसा हमहू चाहिए कि वैसा येनहू करें। हाँ, पढ़ लिख के हमरे घर के मेहरारू डिगर्रा कइके हमार नौकरी चाकरी नाहीं जइहैं करे कि चार मनई से जाए खीस निपोरे। ऐसा है जिज्जी, हम तो एका तय कइ के बियाह करेन ना, ठीक है, कि हम पढ़बै, तो ये कहिन ना कि हाँ, हाँ, हम पढ़ैबै, ठीक है। अगर तुम्हें परेशानी है तो फिर जौन तोहार मना कहे तौन करो। देखत है, देखत है, सुनत है, तोर अखिया अखिया बंद होइगा, कनवा बंद होइगा, नाहीं सुनात देखात बाटे। देखत है तोहार मेहरी का कहत बाटी। अब भाभी कौन गलत कहा थी? आखिर में आपो रहो जब ई कुल बात भई रही कि पढ़ाई जारी रखी, जब हम कहेन ना, आप हमें रोक दिए होते कि ऐसा नहीं चाहिए, तो हम इनकार कर दी। लेकिन हमें लगा कि इसे हम नहीं कुछ कह पाए, तो मेहररुआ पढ़ लिख ली, वह कुछ कह ली, तो घर आगे तरक्की में चला जाई। हाँ, परि गए तोहरे आँखी में पर्दा, परि गए, परि गए तोहरे आँखी में पर्दा। जवन तहार मेहरी कहा, वह इतना तू कराओ, तो एक बात इहो जान लियो कि हम अपने यह घरा महिया ई नाई हुए दियब, नाई हुए दियब, नाई हुए दियब। ई घरा हमार बनावा हुआ, हमरे मर्द के कमाई के हुए, जाने हो? जब चाहब तब तुम्हें हम निकाल सकित बाटे है घरा से हिया। और एक बात जान लियो, अगर तहार मेहरी पढ़िहैं, तो फिर हमरे यह घर में नाई उनके गुंजाइश है, ना हम रहाई दियब। और नाई तो कॉपी किताब बंद कई के घर के जितना हुआ था उतना काम करें। तब काव कहत हो बाबू? जीजी तो यस कहती हैं। कौनो बात ना है, तू कौनो चीज चिंता ना कियो। देखो, अगर तू ना पढ़े चाहो तो हम नहीं पढ़े का, कौनो बात नहीं, तुम्हारी मर्जी हो तो ना पढ़ो। लेकिन अगर तू पढ़े चाहत ही, वो कहे ना तुम्हें पढ़ाई, तो हम अपने बात से पीछे नहीं हटब। ठीक है, भाभी का पीछे हटे को तो हट जाए पीछे। ये रही तब नहीं मिना की, अब ये मिना करत ही, तो ये अपने बाती से ये मुकरत ही, हम ना मुकरब। घर छोड़ दिए पड़े, चाहे जो कह दिए पड़े, हम तोरे साथे आई। बाबू, हम नहीं चाहत रहन कि हमरे होते घर में ई मेर कड़मंडल मचे। और नैहरों के चार मनई हंसे, ससुररियों के मनई हंसे कि हो यक्के में रह नहीं पाई। तो भाभी, ऐसन बात है तो बांट दियो, का कह सकित है हम? बांट दिए? मने तोहरे कहत हूँ नहीं लाज लाग। बांट दिए हम। काव बांट दिए? बताओ, काव बांट दी? काव तू लइके आया हो? अब काव तोहर दादा माई बनाए गए रहे कि बांट दिए? भाई में कौनो हिस्सा नहीं हो, हिस्सा बाप महतारी में हुआ था। अब देख लियो तोहार बाप महतारी कितना बनाए रहे, तुम्हें पता होई ना पता हुआ तो जाओ प्रधान वरधान से या प्रधानिन काकी वाकी से पूछ लियो, बड़की अम्मा अम्मा से, का रहा? एक ठो लोटा थरिया तो रहा नहीं घर में तोहरे, चूल्ह तो रहा नहीं। आए हैं तो हम बनाए हैं एक ठो चूल्ह, तो खाना बनावे भा है, जाने हो? कपड़ा पर पाता पर किया रखे आटा सानत रहन, और चौका बेलना नहीं रहा, वैसे हाथे से गढ़ के तो रोटी बनावत रहन, जाने हो? तो बांटे वांटे कुछ नहीं है, जवन कुल हुआ तवन हमार हुआ है। हाँ, तुम्हें जगह जमीन चाहिए तो जगह यहाँ के हम बनवाए ही घर द्वार, चला जाओ बगिया किनारे थोड़े जगह तहार है, ठीक है, वहीं कोरिया ओरिया धैलो रहो। कौनो बात नहीं, भैया से पूछ ली थी, अगर भैया ये बात कहा था तो ठीक है। भैया? अरे भैया के हिम्मत नहीं है कि वो कुछ दूसर बोल दिए, हमरा ही जबनिया से वो नहीं बोली है, एक बात ये जान लियो। सुनियो, मेहरी गुलाम तुहे कहत रही बनाए अपना है। ए छोटका, जबान जहाँ है वहीं जबान राख के बात किहो, नहीं खींच लेब हम पकड़ के राखी लगा, जानू कि नहीं हम डराई तो राई समाई है। हाँ, तोहार इतना हम बहुत बर्दाश्त करी हन। अब पकड़ के चढ़ी बैठा बा, चूल्हा में झोंक दे वही लगे जरी के स्वाहा होई जाबो। जानू, तोर कैसे जबान चला रे? कैसे चला रे भतार काटी? कैसे तोकर जबान चला? तोकर बाप का औलाद के हमें दे दिल बाटे। बतावी, अरे हमरे ही पर तोकर मर्द हमरे ही टुकड़ा पला है। जाने, और इतना दिन से तू हमरे ही टुकड़ा पले। भतार काटव नहीं, कहीं नाई बोली तो नाई बोली, सब चरचरान जात हो। पकड़ के ऐंठ दिया वही लागे। जानियो? हाँ जीजी, तो एक बात तू जान लियो, तुहे हम जेठान नहीं, तुहे हम सास मानत रहे ना, अपन मानित है वही। नहीं तो इतना जवनिया के बोल बोल नहीं पावत रहा, हमारा नाव बाटे, जौन मेर के केब का बताई। चली जा हमरे नैहरे पता कर लियो, हम केहू से डरात उरात नहीं है। हाँ, इज्जत जे हमार करत रहा, तेकर हम इज्जत करत रहन, और जे हमार इज्जत नहीं करत रहा, तेकर इज्जत हमहू नहीं करत रहन। जानियो, हमहू बहुत नक चढ़ी है। अरे चुप रहो, तू चुप रहो, भाभी हो, जबान ना लड़ाओ, जौन भाभी कहे वह मान लो, ठीक है? अब इन्हें नहीं बर्दाश्त है, तू पढ़ो तो चलो कोनो बात नहीं, चलो अंते छपरा उपरा धइ ली थे, चलो वहीं रह जाई और तू पढ़ो। अरे बाबू, हमारे इम्तिहान नक चराए वाला है और ये बीचे में इतना डिस्टर्ब होई थे तो बताओ कैसे हम पेपर पर देब? अब ऐसा है ना, देखो भाभी ही गुस्सा कौनो वजह से, अब हम समझ नहीं पाए काहे गुस्सा नहीं, लेकिन अब चलो भैया से बात करी तो भैया ऐसा नहीं कि अलगे हमें जाए दिए हैं, भैया बहुत मोहात है हमें, भैया कतई ना कहीं अलगे हुआ। का हो भैया, का होत जात है? मटर वटर अब तो सस्ताई गए हो मर्दवा, अब तो छऊ जात होई, है कि नहीं? का हो भैया, हम घर में ना रही का? काहे? का हो गया? ऐसन कौन बात हो गया? भाभी चाहत ही कि हमार मेहरारू ना पढ़े, वही खातिर गुस्सा नहीं, कहती नहीं रहे कोई तो पढ़ाई बंद करें। और जबकि बियाह करके वो रही गई रही तो उनके सामने बात भई रही कि पढ़ाई। अब देखो कहत ही जौन कि ना पढ़ाओ। हाँ, जब उनके सामने बतकही भई रही तो गलत कहत ही, ऐसा बिल्कुल नहीं कहे के चाहिए कि ना पढ़ाओ। हाँ तो भैया चलो ये बात उनके सामने कह दियो। अरे हमारा मैया। अरे ई का होई गे हो? आय, ई का होई गे, तुह काहे रोती हो? बाबू, ये ना हम पाल पोस के बड़ा करेन ना, ब्याह गवन करेन यही के नाते कि आज मेहरारू आई जाई तो जौन मेहरारू कही तौन करिए। हम नाई जाने रहन, आज मेहरारू तरफ से जौन पाइन तौन हमें बोलिए बाबू, हमें नाई पता रहा। मेहरारू करती है घर छोड़ जेके जाए के लिए तैयार है। नवा से हम घुसुक जाई तो ये हमें मरबो करते, इनके मेहरारू मिल के मरती। का रे छोटुआ, ऐसन बात, आय? तोरे सामने तोर मेहरारू बोलिस, हमरे मेहरारू कहो तो बोले नहीं रे, तो जबान नहीं पकड़े। नहीं भैया, ऐसन बात नहीं है। देखो, भाभी बहुत बढ़ाई चढ़ाई कहती है, जाने ऐसन कुछ बात नहीं रही। वो तो खाली यही कहत रही बेचारी कि जौन हमें पढ़ाई दियो, हमार पढ़ाई ना बंद कराओ, जाने तो कहने घर से निकल जाओ, तो कहने पढ़ाई नहीं बंद करब, इहे इतना हुआ है। अच्छा, ई नहीं कहत रही कि अपने गौवा का हम हिटलर रहन, अब केहू हमसे निपट नहीं पावत रहा, आज तू हमार जेठानो नहीं, आज हम देखते तोहर का करित, नहीं कहत रही? तो जब इतना जेकर मन बढ़ गया है कि भाई काल आई है, आज जौन पावत ही तौन बोल देती तो आइए कितना दुर्दशा करी है हमार। हमें नहीं कबो आपन देवरान नहीं माने रे दादा, ये हमेशा आपन बिटिया माने रहे। अब आज हमें ऐसन बोल दिए, टुकुर टुकुर मुँह ताकत रहे, कुछ नहीं बोलिन। नहीं, नहीं, ये बहुत ज्यादा जब बोले लाग रही तब वो कही थे कि मने हमहू बर्दाश्त करी थे, तोहार देवरान होई, तो हमार जेठानी हो, ये नाते बर्दाश्त करी थे, दूसर के हो तो नहीं बर्दाश्त करी, वो ई कहत रही। नहीं, मतलब ये है कि तब ई सही कहत ही, तोहार मेहरारू बोली तोहरे सामने और तू कुछ नहीं बोले, मेहरारू गुलाम। अरे भैया, आप ही कहबो। ठीक है, ठीक है, जब ऐसन बात तोहार मेहरारू तोहरे सामने कह सकत ही तो बिहान का मार सकत ही। तो देखो, हमें घर में बवाल नहीं चाहिए। भैया एक काम करता है, तै निकल जा घर से, जा अपन पढ़ाओ लिखाओ, डिप्टी कलेक्टर, एमपी, एमएलए, जौन कुछ बनाए पाओ तब बनाओ, जौन देश का सबसे बड़ा पद हुए वो तै दवाई दिए। जब हम कुछ मांगे आई तब तक कहे, ठीक बाबू, तै जा। अरे भैया, ये आप कहा था? तो मने कौनो हमार भूत प्रेत बोलत है का? हम ही कही थी भाई, जब तोहार मेहरारू ऐसन बोल सकत ही, अभी काल ही के आई है, तो बिहान का पता नहीं का कह सकत ही। मने हमार मेहरारू रोवत या है, हमार छाती फाट के दियक के, और तुहे कहा तो का कही, बहुत बड़ी बात आज होई गए। अब एक काम कर भैया, तै निकल ले, ठीक है? वो बगिया उगिया में जा, अपन बस वस ले, अपन वहीं जा किनारे दे दी थी तोका। नहीं भैया, आप पूरा बगियो ले रहो, हमें कुछ ना दियो, हम गाँव छोड़ के जाए थे, अंते गाँव कहूँ रह लेबे। अच्छा, मतलब तू अपने मेहरारू के डांट नाई सकते हो कि काहे बोलिस, निकल जाबो तू हमें छोड़ के, लेकिन मेहरारू के न डटबो। तो ठीक है भैया, तू निकल जाओ। जब मेहरारू का अतना तोहरे नजर में वैल्यू है, हमसे ज्यादा है, तब भैया ठीक है, जाओ मेहरारू लेके रहो, अपन का कह सकित है। बाबू, बाबू, ये न रोको, भैया के रोको, जाए ना करा छोड़ के यार। नहीं, नहीं, जाए दो, जाए दो, एका जाए दो, जाए दो। नून तेल लकड़ी जब समझ में आई ना, कितना महंगाई है आजकल, तब इनके समझ में आई, यही 4 दिन बाद। हाँ, तब उन्हें समझ में आई, आज तक बैठे खाई न कुछ कीन तो है नहीं, करे पड़ी तब समझ में आई। चलो, कह के खाई दियो कुछ दिन। चलो, बहुत बढ़िया पे भैया, आँख फूटी पीर गवा। बाबू, तुम्हें कोनो चिंता तो नहीं है? हाँ यार, चिंता तो है ही है। आरी बगल केहू रही वाला नहीं है, सार राती के सियार हुआ आते तो डर लागत है। ये कुल है चिंता, तू डरात होबू। तुहे तो हरदम मजाकवे सूझा रहत है, भला भय नहीं के। अरे हमार कहे मतलब है कि हम्मे खातिर अपने भाभी भैया के छोड़ दियो तो तुहे कोनो अफसोस तो नहीं है, चिंता तो नहीं है करे लिए? अच्छा, अच्छा, वो पूछत रही हो। पहली बात तो एक बात बताई दी, तुहे खातिर भैया भाभी के नाई छोड़ेन है, हम अपने बाती खातिर छोड़ेन है, उनके बतकतई छोड़ेन है। हम कहे ना पढ़ाई तो पढ़ाई, हम कैसे कह दी नहीं पढ़ाई, वही सुनी लिए रही चुपाई मारे, वही मुकई गई। अब हम कैसे जिंदगी भर में सोचे के पड़ जाई कि हम काव कह के तुहे लाए रहन, अब काव कही थे। तो मैं तो यह नाते हम नहीं छोड़ेन है, वही सब छोड़िन है। हम कहाँ कहते रहे छोड़ दी भाई, हम तो यह कहते रहे कि तू पढ़ो, तुम्हें पढ़ाई दिए, और तो कोनो हमारी डिमांड रहा नहीं भाई। अब वो सबके नहीं समझ में आए तो अब का करी? चलो अच्छा ठीक है बाबू, हंसी खुशी है कुरिया में रहा जाई, और हमरो इम्तिहान आवत है तो अपन जम के कैली पढ़ाई। अरे यार, तुम्हें कई दाई कहने कि पूड़ी उड़ी हमें ना दिन करो भाई, तेलहा चीज हम खाब नहीं, हमरे पचत नहीं, ठीक है? हमें खातिर रोटी दे दिन करो, ठीक है, लेकिन भाई हमें पूड़ी पाड़ा ना दिया करो। ओहो, तुहे रोटी बहुत नीक लाग, 30 दिन तो रोटी बनाइत है भला बनाई के। आज हमार मन कहि दिस कि लाओ पूड़ी बनाई, खीर बनाई और सब्जी बनाई, तो हम बनाई लिहन। अच्छा चलो, ई कुल बात छोड़ो, जल्दी जल्दी खाना खाइ लो, हम तैयार हो जाई, ले चलो हमें के टेंग मलवा देवावे। अरे यार, माला कवन चीज हुए? कनो चलो लागे गढ़वाई दी तुहे। तू का याद रखबू, कौनो रईस से पाला पड़ा है। का बात है झिनकू बप्पा, आजकल तू बहुत पैसा पावत है, कहाँ पावत है कुल पैसा अतना अतना? बताई दी, केहू से कहो ना, मनरेगा में जौन लागत नाहीं है काम करे वाले मजूर, भरित है 50 और रहत है 25। 25 जने से कहे है कि भैया काम करो, तो 1000-1000 रुपया दे दिन करो महीना का, और बाकी बैंक से निकाल के हमें दे दिन करो। आराम से अच्छा खासा बन रहा है। वो आपन मजे में है कि चलो हमें कुछ तो मिल जात है बैठे बिठाए, का जाइत है काम करे, और हमें का करे है, जौने मिल जात है, तिहा वो मस्त ही है। अरे यार, त 50 ही काहे भरत बाट्यो? 100 भर दियो ना, ताकि 50 लोग के अपने सबका मिल जाए। अरे बड़ा रुपया होइ जाए यार, तो तुम्हार रुपया रुपया, लेकिन बहुत बढ़िया तू करत हो दलाली। निरहू का घर यही है, निरहू का? अरे घरा नहीं साहब, हम ही निरहू होई। आओ बैठो, ए खाना निकाल रे, खाना निकाल, साहब आए हमारे पर। ना, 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 खाना ना निकाले, बल्कि तू खाना छोड़ो और चलो साथे थाने पर। हाँ, हाँ साहब, ई का बात हो गया? थाने पर काहे? बहुत दलाली खा रहे हो आजकल ना मनरेगा में। चलो थाने चलो, पता चलेगा। साहब तो हम का करी, जौन करे तो प्रधान करे, प्रधान के पकड़ो, प्रधान के ले जाओ, हम का करी हम? प्रधान पहले अंदर है थाने में, वही कबूले हैं कि सब निरहू कर रहे हैं, निरहू के कहने पर उन्होंने किया है। तुम साजिश में शामिल हो, चलो थाने चलो। अब साहब खाना खा ली तब चली। नहीं, नहीं, चलो थाने में खाना मिलेगा शाम को, ठीक है? हवालात में चलो, हवा और लात दोनों मिलता है वहाँ, चलो। साहब और प्रधान के नहीं करते, चाहे कौरो ग्राम सभा में देख लियो। ऐसा है, जहाँ से रिपोर्ट हुआ है वहाँ से उठाए जाएंगे, जहाँ गड़बड़ कर रहे हो जाओ रिपोर्ट करवाओ, उनको भी उठा लेते हैं। अरे ये हमार माइया, हमरे झिनकू बापा ऐसन कुछ नहीं करत रहे रे दादा। झूठे वन्ने सब बझाए दिहिन रे बापा ए। अरे हमार माइया। अब हम केकरे लगे जाई, कहाँ जाई रे मैया? कैसे अपने हम झिनकू के बापा कई छोड़ाई रे दादा? अरे भौजी, ई का होइ गए? ई काहे रोत हो? का बात होइ गए? अरे नेता भैया, का बताई, ओए मनरेगा में पता नहीं कानी कवन आरोप लगाई दीन प्रधान, तो हमरे झिनकू बापा पुलिस पकड़ लई गए। हाँ, यह कहत रहे नी प्रधान ठीक नाई है, वोट हमही के दिहो, तब सब मिलके जिताई दिहो ओका। देखियो, यह हुआ भ्रष्टाचार। भ्रष्टाचार करी हैं, बताओ, देश के संपत्ति खा रहे हैं। अब की हमें वोट दियो, चुनाव आवाला, भौजी देखो हमही को वोट दियो, ठीक है? गलत आदमी का न जितावा करो गांव से। अरे नेता भैया, छुटी है कैसे हमरे झिनकू बप्पा? वोट वोट के बात बाद में है, वो तो जहाँ कहबो तहाँ हम देबे, तब क्यों हम तुही के दिहे रहे? लेकिन अब और आदमी नाई दे, नाई जीते तो हम का कह सकी, तो बताओ ई। हाँ, तो जिताए होते तो हम सोझे जाके थाने बैठित और साथे छोड़वाए के लाइत, लेकिन अब जिताए तो है नहीं, हारा प्रधान होई, तो हम खाली जुगाड़े तुम्हें बताए सकित है। देखो, हमार बात ध्यान से सुनो, तोहरे घर ही के मनई बताओ, अत्ता बड़ा अधिकारी है और तू पूछत ही कैसे छूटे? अरे प्रधान जी, काहे मजाक उड़ावत हो? हमरे घर के बाटे, हमरा दो परानी बाटी, लड़का है तो बाहर कमात है। अरे तुम्हें पता नहीं भौजी, तोहरे देवरनिया डीएम वही यहाँ का है। हाँ, अरे हम तमाम काम लइके गएन करा के आएन, जुरते ही जाई थे, बड़ा इज्जत करत ही कि हमरे गाँव का मनई हुए, हमरे गाँव से आ है, केहू चला जात है, जुरते सुनत ही। हाँ, कौनो फाइल पास, तमाम फाइल हम पास कराए लाएन है। नेता भैया, कौने मुँह से जाई कहे? पढ़ाई लिखे खातिर ओका हम रोकत रहेन और पढ़ाइए खातिर हम ओका घर से निकाल दिहन, तो आज कौनो लायक होई गए पढ़ लिख के, तो कौने मुँह से जाई कहे? अब भौजी, चाहे जौने मुँह से जाओ कहे, जाओ कहे, मर्जी हुए छोड़ाओ खुद जाओ कहो, हाथ गोड़ जोड़ आओ, और हाथ गोड़ का, हमरे ख्याल से तू जाबू, खाली बतैबू तो जुरते फोनवा कइ दी फट से। हाँ, खाली तोहरे जाए के देर है। जौन तू केहू भौजी तुही केहू, टेढ़ तुही रहिउ, उ कब्बो नहीं टेढ़ रही, हमहू सुनत रहेन गउँवा मा। तो मर्जी होइ जाए रहो, नहीं भाई, हम तो प्रधान उधान है नहीं, न कोनो लायक है कि हम जाए रही। और दूसर बात ना भौजी, अरे कुल बड़ा बवाल होत है ग्राम सभा वाला केस हो, कोटेदारे केस होइ जाए, मनरेगा उनरेगा होइ जाए, अरे हमार जमानतिये नहीं जल्दी होत है, पुलिस पकड़ के भेज दियत है तो वहाँ हाई कोर्ट तक दौड़े के पड़ी। तो जाए रहो, अभी छूट जइहें तो छूट जइहें, नहीं लिखा पढ़ी होइ जाए तब ना छुटिए उटिए, केहू छोड़ाई ना पाई। ठीक है नेता भैया, तोहरे कहे जाइत है, भगाए देहे तो चली अइबे। हमरे कहे जाबू? अरे तू जाओ तो एक दाईं, अरे हम जब जाइत है तब हमार हलिया नाई पूछती, तोहार हलिया पहिले पूछत ही कि हमरे जिज्जी कैसे ही, गउँवा कैसा है, यस कैसा है, वस कैसा है, हमें याद करत ही कि नाई याद करत ही। अब हम का झूठे फूरे कह दी, हम कह देत रहन तोहरे टोलवा गए नाई रहन, तो ये ऐसे चला आए ना खाली फैलिया लइके। तब का कह दी जब कब्बो तू नाई याद किहो। हाँ नेता भैया, ई तो गलती किहन। ठीक है, कुल हुआ तो घर के हमरे परिवार हुआ, हमें पूछे के रहा, हेरे के रहा कि कहाँ गइन। हाँ तो भौजी जाओ, अभी बसा मिल जाई, जाओ दौड़त जाओ। मैडम जी नमस्ते। नमस्ते नमस्ते, बताओ क्या काम है? डीएम साहिबा से मिले के है। मैडम बंगले पर किसी से नहीं मिलती हैं, ऑफिस टाइम पर आइए। आप उनसे बताई दिया जाए कि आपका जेठानी आई है। जेठानी है मैडम जी की आप? झूठ तो नहीं बोल रही हो? नहीं मैडम, आप एक दाईं जाए के बताए के देख लीन जाए उनसे, बताए दिया जाए कि आपका जेठान आई है। ठीक है, आप यहीं रुको, बिना इजाजत के अंदर नहीं जाना है, क्योंकि अंदर भी गार्ड लगे हैं। ठीक है, तो वहाँ से धक्का मार के बाहर कर देंगे। मैं जाती हूँ अंदर, मैडम जी के लगे संदेशा भिजवाती हूँ, और मैडम जी कहेंगी तब फिर अंदर बुलाया जाएगा। बताओ ले हाल, कितनी बड़ी साहब होइ गई कि एकरे सेवा में पुलिस वाले लाग हैं। अरे जीजी आप, हमें तो विश्वास ही नहीं होत है जीजी कि आप आए हुए हमरे हियाँ। भाभी, नमस्ते, आपके बड़ी याद आवत रही है, बहुत अच्छा कियो चली आई। भैया, तोहरे भैया के पुलिस पकड़ ले गई है। हम जनते नहीं रहनु तो नेता भैया बताइन कि तोहर देवरान यहाँ के डीएम बाटी। जाओ, चली जाओ। अच्छा ठीक है, ठीक है जीजी, आप चिंता ना करो, चिंता ना करो, हम 1 मिनट में छुड़वाइत है, परेशान ना हो। हेलो, दरोगा जी। यस मैडम, यस मैडम, जय हिंद, जय हिंद मैडम। जय हिंद, जय हिंद। ये बताओ, एक आदमी लेकर गए हो, निरहू नाम है, थाने में लेकर गए हो? जी मैडम, जी मैडम। अरे वो असल में बड़ा घोटालेबाज है। घोटालेबाज है? कोई सबूत है तुम्हारे पास? मैडम, प्रधान कहत रहे कि यही हुए, नहीं कहे किहन है। अच्छा, कोई सबूत नहीं है और प्रधान जिसको कह दे वही मुजरिम हो जाएगा। यानी प्रधान के जितने दुश्मन हो सबको फंसा दे, सभी को ले जाओ जेल में बंद कर दो। फिर सबूत रहे ना रहे, कोई मतलब नहीं है। सॉरी मैडम, सॉरी मैडम, गलती होइ गई। गलती नहीं, उनको ला करके मेरे बंगले पर छोड़ो, शैडो के साथ। मैडम, हम जानत नहीं कि आपके जान पहचान वाले हुए, गलती होइ गई मैडम, भिजवाइत है मैडम। ठीक है, ठीक है, रखो फोन। छोटकी, आज हम झूठ नहीं बोलत, आज हम सब सही सही तोका बताई। तोका जब सुनेन कि पढ़त लिखत है, ठीक है, तो हमें जलन बहुत होइ गए कि एक तो सुन्नर है इतना, और दूसर पढ़ लिख लेबे, कोनो लायक होइ जाबे, तो हम जिंदगी भर चौके बर्तन करबे। लेकिन हमार सोच बहुत गलत रही छोटकी, बहुत गलत रही। आज हम माफी मांगित है अपने किहे कहिया, हमें माफ कइ दो छोटका, तोहरे पर बहुत अत्याचार करेन, माफ कइ दो छोटका, अब ऐसन गलती हम ना करबे। अरे जीजी, माफी मांग के हमें शर्मिंदा ना करो, कोनो बात नहीं, जौन भय तौन भय, ओका छोड़ो। और दूसर बात ये है कि जेठ जी भी आए जात, यहीं बोलायन बाटे, और आप दोनों जने अब यहीं हमरे सबके साथ ही रहो, ठीक है? हाँ भौजी, बर्तन नहीं माजे पड़ी, कोनो काम नहीं करे, नौकर चाकर बहुत लाग है, ठीक है, जौन आप डरात रहे हो, उ न डरायो। अरे हमार भैया, तुहे तो हमरे हथवा के रोटिया बहुत नीक लागत है, मोट मोट बनाइत है, नून मिर्चवा पीसित है, तो ओके खायो रहा कबो कि नाई खायो? अब भौजी का कही, कसम से एक गैसे के चूल्हा पर वो शहर में हियाँ सब हंसी उड़ाई है जो कह दी कि मोट रोटी चूल्हा के सेका हम खाइत है, वो नूने से। केहू सुन ली तो बड़ी बेइज्जती हुई, लेकिन भौजी आई हो, तू बनाई और खाबे हम। ठीक है भैया, ठीक है, हम बनाई। तो भैया, बहिनी, बाबू, हम तो कहित है अपने जलन महिया या केहू के कहे महिया अपने बहिन बिटिया के पढ़ब ना रोको, ठीक है, कि वो पढ़ाई ना करे। पढ़ लिख के अगर कुछ होइ जइहें तो अपने नाम रोशन होई और अपने जान लियो कि बहुत बड़ा सहारा मिल जाई। नहीं भौजी, बिल्कुल सही कहो, बिटियन पढ़ाई बहुत जरूरी है। अगर बिटिया पढ़ाई दिहो, कहूँ कौनो जॉब में लाग गई, तो जिंदगी भर टेंशन फ्री हो जाओ। यस, बिटिया नाई पढ़ायो लिखायो, कौनो लायक नाई भयो, बियाह के कई दियो, तो जिंदगी भर शिकायत सुनबो। बिटियावा का तो डरो लाग रही, बिटिया को तकलीफ ना हुए, बिटियावा का सोझे तेले सबने पावत ही कि नाई, खर्चा पावत ही कि नाई, और जरूरत हो तो हाथ फैलाओ दूसरे का आगे जिंदगी भर। तो भैया बिटियन जरूर पढ़ाओ, बेटवे भले ना पढ़ाए पाओ, बेटवे तो कुछ मजूरी अजूरी कैले है, लेकिन बिटियन का जरूर पढ़ाए के लायक बनाई दो। तो भैया बहिनी बाबू, हमार कहानी आप सबका कैसन लाग, आप कमेंट करके जरूर बताओ। हाँ, वीडियो पसंद आई तो लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर लियो। जे नवा भैया लोग आवत है हमरे चैनल पे, बहिनी लोग, तेसे कहित बाटे, पुरान तो सब सब्सक्राइब किहन है और वीडियो के आगे शेयर कर दियो, ताकि अगर ऐसन कहूँ के सोच हुए केहू कहिया, ठीक है, तो उन्हों सब सुधर जाए।